रिश्तेदार हैं बाबू। रिश्तेदार हैं, नैहरे गया रहन तो। ए बुढ़वा, ज्यादा ना बोले, बताई दे। काहे ना बोली? अबे पंखा चैन नहीं, कब के फोन लगाए है, वे बबुआ हो जही बोले बतियाई न पाऊ। हेलो, ठीक है। कहाँ बाटू, देखात नहीं है? घरे बैठी है। तोरे बाबू नहीं है? नाही, हमरे बाबू नहीं है। चलो ठीक है, हम आवत हैं। ठीक है, आवा, तहरे इंतजार है। ठीक है, हम पहुँच जाएंगे। ठीक। हाँ माई, बतावा। ठीक है, ला बैठा। तहरे इंतजार रहन, कहाँ गए रहा? अरे देर होई गई तनी से आवे में। कैसे देर होई गई? कब्बे के लखत हियाँ हम बैठी है, का अब आवे, अब आवे, कब्बे के पता नहीं का करत रहा तू। अरे कुछ नहीं, आवत रहे, रास्ता में देर होई गई। और बतावा, का हाल बा माई? ठीक है। ठीक है ना? हाँ। ऐसे मत पतराए उतराए जाती है। खात नहीं है पतरा भैया। बतावा, स्कूल में अपन लोग जात आवत रहे रोज। कितनी बढ़िया लागत रहो देखे में, यहाँ आओ जब से करिए होई गई है। हाँ, उहे तो। कहू बियाह कैले ते बहुत अच्छे रहब। बियाह हो गया तो का करी एमे हम? तब ई बताओ माई, ये तोका अच्छा लागत है? का अच्छा लागत है? देखत है तू टूटी फूटी झोपड़ी में ही रहत है, माई बाप पता नहीं का करे हियाँ लिया के कई देहे हैं। तो सब बात छोड़ा, जौन बियाह के पहले वादा करे रहो, मालूम है नहीं तोका? मालूम है। तो ई बताओ, कब चलबू हमरे साथे? भाग चलबू कि नहीं? अब तो हमार शादी बियाह हो गया, कहाँ भाग के जाई? शादी से पहले तब तो कहू, हाँ, चलब, चलब, अब कहत गया शादी होई गई, तो न जाबे। हाँ, ऐसे होई, वादा करे के बाद कहत गया न जाबे। जब अपन लोग साथे रहत रहे, तो कहू, हाँ, वादा पूरा निभाओ। तो पहले कहत रहे ना, अब तो नहीं। तो अब से का मतलब है? शादी हुई तो कहना अच्छा लागत है, चला कोनो दिन भाग चले जाए इहाँ से। ठीक है। ठीक है ना? हाँ। चलो ठीक है। मोरे दुअरवा कौनो रिश्तेदार आई है का? चला तही अपने घरे देखी तो। दुल्हनिया। का है बाबू? ई के आया है? ई मामा के मौसी के बेटवा है। आखिर हमरे ई नहीं समझ में आवत है, जब हम घरे नहीं रही तबे ई आवत है, हमरे अउते मान चोरवन के नहीं भाग जात है। आखिर या के? दुल्हन, तू सही सही बतावा, ई के या? रिश्तेदार हैं बाबू। रिश्तेदार रहन, नैहरे गया रहन तोरे। ए बुढ़वा, ज्यादा ना बोले, बताई दे। काहे ना बोली? चुप्पा ही रहे, बताई देत है। काहे चुप रही? सही बात कहा, का गलत आटई? अच्छा दुल्हन, एक लोटा पानी जाए के लई आवा। बुढ़वा हरदम शंका ही करत रहत है। ला बाबू, पी ला, ज्यादा शंका ना करा करा बाबू। अच्छा। ले भाई दिया। ठीक है। अरे, केकर घंटी बाजे? हेलो। फोन आई है, उही किया का? चला तो यार, इनकर चोरी पकड़ा। हाँ भाई, का हाल है? ठीक है। तो बताओ, गएन कि नहीं तोरे बुढ़ऊ? नहीं, मोहरे लगा छाप के बैठा है। चला ठीक है, 1 घंटा बाद प्लान बनाए हैं। हाँ। चले गया, भाग चले गया दोनों जने। ठीक है। और जानत है, कौनो बहाना बताए, नहर गई थी, आवा पानी वानी भरे के बहाने। ठीक है। हाँ, दोनों जने चला, चला। हाँ। चकमा दई हो, ठीक? हाँ। अच्छा। चला ठीक है, रखत ही, हम तैयार करत, तैयार करत। ठीक है। ठीक है। भागी ही चकमा दई के। ए दुल्हनिया। का है बाबू? यहाँ आओ। आवत है। केकर फोन आई रहा? मौसी के फोन आई रहा। मौसी के फोन आई रहा? हाँ। ला बाबू, एक मोबाइल ये लेहे रहा, हम जाते एक बाल्टी पानी भरे। पानी भरे जाता का? हाँ। चल, हमहू चलत है। तू का करे जाबा? काहे? तोरा साथ चलत ही हम। हम पनिये न भरे जा। एक बात सुन ले, जौन तू पढ़त यहाँ, हम पढ़ के छोड़ दिए, हम सब जानत ही। अपन जाना और जनावा, हम जात है। देखी के आवत है। आइ गएन सरऊ, त मार देब, गोड़ हाथ टूट जाई आज, इनकर खलरी आज हम निकोली लेबै, पक्का है। कस, कहाँ? पेट पिरात है बाबू, जात है बगिया। चल, हमहू चलत है। बुढ़वा, तै हुआँ का करे जाबे? अच्छा, जा जल्दी आए, नहीं तो हम आवत ही। जल्दी आवा, जल्दी आवा। आवा, जल्दी चली थी। आवा, जल्दी चली थी। जल्दी चला, नहीं बाबू डंडा ले खड़ा। भाग चला जल्दी, बाबू देखी न पाई तोरे। अरे, दुल्हनिया कह रहे 5 मिनट में आवे के, अबे आए नहीं, घंटन बीते चाहत है। चली देखी। चला, आवत ही। चला, दरोगा जी के लगे फोन लगावत है, हमें तब बताई तोहका हम। अरे राम हो राम, हमार पतोहिया का मुँह न हमरे रगना लगाए के चली गई। अब कवन मुँह देखाए गाँव देश का, हम का बताउबे, अपने बेटवा का बताउबे? दरोगा जी के हम फोनवा लगाए, दरोगा जी नहीं आए। अरे राम हो, अरे राम हो राम, अरे राम हो, शायद समुंदर पार चला जाई तब यही कहा दरोगा जी। हाँ साहेब। फोन लगाए थे? हाँ साहेब, फोनवा हम तोहरे लगे लगाए रहे। का बात है? अरे हमार पतोहिया के लवंडा के साथे चली जाती है ये बुढ़ई। अबे तो जा रही तो उससे कहाँ मतलब तुमको है, जाने दो ना, फिर आएगी। अरे नहीं साहब, अपने बेटवा का हम का बताऊँ? अरे साहब, एकदम से भाग के जात है अपने यार के साथे। एकदम से भाग के जात बा? हाँ। तुम देखे? हाँ, हम देखे, हमरे भागी है। चलो, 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 जल्दी चलो। अरे आवा साहेब, चला आवा जल्दी जल्दी। अबे यार, अबे कितनी तेज चलेंगे? चल तो रहे हैं ना। अरे साहेब, जब चला जाई तब जाओगे का? इधर आओ, इधर आओ। का साहेब? इधर आओ, चलो हमको घोड़ैया बैठाओ। चलो जल्दी जल्दी चलो। साहेब उतरा, बहुत होइ गवा इतना। किधर गए, किधर गए? अरे किधर गए, मारा गोली। हम उनका ढूंढी कि तोका ढोई? अरे यार, ऐसी बात क्या कर रहे हो? हाँ, और का? अरे दरोगा जी, ए जानत होई तोहका ढोए के परी, त हम फोनवा ही न करी। भाग जाते ससुर, भाग जाते, हमका संतोष रहन। तोहका ढोई कि उनका हम ससुर के ढूंढी? अरे यार, तुम ऐसी बात करो, थोड़ा सा ढो लिए तो तुमको वजन दिखाई पड़ रहा है। काहे ना वजन दिखाई पड़े? ओ कदी हमार पतोह भागी जाती है काका, तोका एक बार फोन करे कि चला काका पकड़ा। अबे तो किधर गए? चलो दिखाओ ना। अरे हमरा का है? चलो किधर गए बताओ। आवा। धीरे, अबे यार, धीरे में चलो। अरे उठा। तू परेशान होता, हम परेशान करता। ये बताओ बे, किधर गए हैं? साहब, यही को खेते वाली गा है। हट! साले पुलिस की ड्यूटी पाए हैं, साले गेहूं और सरसों के खेत ढूंढने के लिए। तुम्हारी पतोह भाग गई, साले जाओ तुम हेरो। साले नहीं तो दोबारा हमारे पास फोन मत करना, नहीं साले 25 कुंदा मारेंगे तुमको। जाओ साले भागो। साले चल देते हैं, फोन कर देते हैं।